अरे दादा, बियाह किहन, गवन किहन, सब कुछ कइ डारा, अब हम कुछ नाहीं किहन, यह करम। अब हम कुछ नाहीं किहन, तू सब बहुत कुछ किहो, बहुत कुछ किहो तू सब, हम कुछ नाहीं कइ पाएन। अभी सुनी, पाल पोस सबका बड़ा कइ दिहन, आज सबे कमाए खाए लागे हो, अपने गोड़े हाथे होइ गयो, तो अब नाहीं चीन्हत हो। मोटाई गयो भैया, अब मोटाई गयो घर भर, अब काहे चिन्हियो? अरे का करे चिल्लात हो, का करे चिल्लात हो, का करे चिल्लात हो? हाँ, बरखा सहा, जाड़ा सहा, गर्मी सहा, तपेन, और तब के तू का पाल पोस बड़ा कइ दिहन। हाँ, अब आँखी माड़ा छाइगा भैया, अब आँखी माड़ा छाइगा। चुप्पे रहो, चिल्लाए तो होई ना। हाँ, चिल्लाए ना पूरा लागी। जौन समझे के रहा तौन समझ चुके हैं घर भर। अब ये ना सब ये दुई प्राणी समझदार हैं, इनका समझाओ ना, अपन नट्टी ना फारो। हाँ, अपन जीव ना जारो। आज मेहरारू बहुत कुछ होइ गए। अरे तो सब जगह जाओ, हाट लइ जाओ, बाजार लइ जाओ, जहाँ कहा तहाँ लइ जाओ, टहराओ, घुमाओ, खाओ, पियाओ, मना करी तो कहो, मना करी तो कहो। लेकिन वो भैया, घर के बुढ़वन के देखो, हमहू सबे हन, हमहू सबे हन, हमरो सबके ध्यान रखो। एक ठो दवाई कहा रहा दादा, 4 दिन से पेचिस धरे है, पेट पिरात है। कहा रहा दवाई लिहा आयो एक टिकिया, दवाई लावे के छोड़ो, सढ़ुआने 3-3 दिन, ससुरार 4-4 दिन। हम ई नाहीं कहते ससुरार छोड़ दियो, सढ़ुआन छोड़ दियो, लेकिन जाओ तो ध्यान रखो कि घरे कोई काम है, घरे बुढ़वे है, घरे पुरनिया है कोई, तेहू के ध्यान राखी। ओ भैया। रहा जाओ, चुप्पे रहो, चुप्पे रहो, चुप्पे रहे, पूरा लागी, शांत रहो दादा, नहीं मारी जाए लगबे, मारी जाए लगबे, चुप्पे रहो। अब का करवई हो, अब का करवई हो, बहुत ज्यादा बुरी गत करवई हो। हाँ, मेहरू नाहीं पूछो, काहे ईंटा बहाए मारिस, काहे लोढ़ा बहाए मारिस, पूछो, काहे थरिया बर्तन बहाए मार देती, पूछो, काहे पूछी हो, काहे पूछी हो, मेहरारू आए, हाँ, बहुत मोहात हो मुन्ना, हाँ, बहुत मोहात हो। ये क्या है, तो महतारी आए, हाँ, इनके वतने जरूरत रहा, पैदा कइके पाल पोस के बड़ा कइ दिए, बियाह गवन कइ दिए, हाँ, हुष्ट पुष्ट तोहार दिया बनाइन, तू कहे मेर के कइ दिहिन, अब इनका ऐसे लात मारो, मारो लात, भराई जाए, हमका लात मारो, हम भराई जाई। दादा, कवन धाम नाहीं देखाई सबे, कवन धाम नाहीं देखाई, सब देखा, सब देख के आज हम भरी पावा। हाय रे दादाई, सही कहा था, लोढ़ा से मारी गया, चटिया बर्तन से मारी गया, चिमचा से बहाए मारी गया, सब कुछ सहा बर्दाश्त किया। बिसुआ, बिसुआ ना दे दिहन तो कहो, बिसुआ, बिसुआ दान कइ देबे, दान कइ देबे। एक एक पाई, एक एक बिसुआ ना दान कइ दिहन तो कहो तू। खेते पाते के बात करी, अरे मजबूर हैं तब कही थे, खेते पाते बेचे के बात करी तो कहा बप्पा बेचे डार थे गाँव भर में, कहा बप्पा बेचे डार थे। बप्पा दोसरा के दिए कहा थे, बप्पा बुराई करो गाँव में। तोहार बुराई कैसे करे जाई पूत? तू तो कह के बोल के निकल गई हो, अब हियाँ पीटी जाए लगबो, पीटी जाए लगबो। यही मेर पूत होइहैं तो देश और समाज के का होई, गाँव के का हाल होई? वाह प्रभु, वाह। का करे कहा था, का करे कहा था? हाय रे ददई। वही जाने द्वारिकानाथ, जौन देखा कोई देखिहैं, जौन करे कोई करिहैं। तू काहे बोलत हो? लड़का रोवत है, इनके रोवत है, इनसे मेहरू निकरा, इनके देखा। लोटे मन होए ना लोटे, मन होए कुछ, मन होए ईंटा खाइ लिए, पथरा खाइ लिए, माटी खाइ लिए, मन होए संखिया चबाइ लिए, तुसे का मतलब? ए, ए, शांत रहो, शांत रहो, ना बक्को, ना कुछ कहो दादा हो। तू चले जाइहो, अब बैठा नहीं जाई, अब बैठा नहीं जाई। हाय राम हो। हम नहीं देखी थे, हमरो आँखी, तब नहीं देखी थे, लड़का लोटा था, अतरी जून में लड़कन का नहवाए धोवाए और कपड़ा लत्ता मेहरुए बाहर झाड़ के काजर लगा के दे दिए थी, लड़कन का कनिया खिलाऊ छबी लागत थी। हाँ, भैया रे, जाओ, जाओ, ए, तू जाओ, ए, कुछ खाई पी हो तो खाई पी लियो, और कुछ बनाए पाओ बनाओ, हम तो खाबे ना, हम तो खाबे ना, हमार रिशु तिवारी के आई सी, हम जाई थे उनके यहाँ खाए, ठीक है? हाँ, जाओ तू आइस खा आओ, जाओ आइस खा आओ, हाँ, आइस खा आओ, इनके मुँह के ना लागो। ए, वही भैया, वो जेका ना महीना पेट में धरे रहे। ये वही भैया होए, जेके तेल बुकवा लगा के इनका यही मेर कइ दिया। वही हमार भैया हो, वो हमार भैया। तू खूब बाढ़ो पुतऊ, तू खूब बाढ़ो, खूब झलो फूलो हमार भैया। अगर ये कुछ कुछ लड़िहैं तो तू घरे मड़हा म चली आओ, द्वारे पर मड़हा म बैठो, घरे बिल्कुल रुक्यो ना। भैया, जाओ, अभी तोहार मेहरारू बहुत कुछ बतइहैं। अभी तोहार मेहरारू यहो कहिहैं कि अम्मा हमका आज ई कहिन हा, अम्मा ऊ कहिन हा, जाओ उनका सुनो, फिर वो अतरा बड़ा बतइहैं तो अतरा बड़ा समझो। हाँ, ओकरे बाद ठानो भैया, हम तो जाइत है अलगे, जवारी दारी से मतलब है, गाँव जवार से मतलब है, तो एक राय लिहो, काढ़ो दुइ परानी इनका, हाँ, मार इनका भुरकुंड दिहो। आशीर्वाद देइत है, तू आशीर्वाद दो, ई सब नाई कहा जा, जाओ अपन आइस वाइस खा आओ। हाँ। ए, न मारो लड़को, लड़को न मारो, यारिस, या लड़का के पीटत ही, यारिस दादा, यारिस। ठीक, मारो, मारो, ए, ए, छोड़ो, छोड़ो, चलो हम तू जहाँ मन हो तहाँ चला जाई। हे, छोड़ो। ये नहीं रोक पाए, आई भर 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 लड़को के मारिन हो, हमार कोई ना है लड़कवा। यह करम दादा, यह करम। चुप रहो महारानी, चुप रहो। ठीक भैया, ठीक, खूब बनायो, ठीक। आपन जीव ना जा रहा हूँ। का करेगा आपन? हाँ, आपन बल का करे, खतम करत हो। रहा जाओ। अब हमरे बस के नाई है, अब हमरे बस के नाई है। बहुत किहान, अब हमरे बस के नाई है। ई दादा कह के मरी और तू घर भर चार चार खाओ। अब ना कह पाई, अब ना कह पाई, अब ना कह पाई, अब ना कह पाई।